दुआए सद सुबहान। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सुबहानल्लाहिल अज़ीम व बिहम्दिही। सुबहान मिन इलाहि मा अक़दरा व सुबहानहु मिन क़दीर मा अज़मा व सुबहानहु मिन अज़ीम मा अजल्ला व सुबहानहु मिन जलील मा अमजदा व सुबहानहु मिन माजिद मा अरअफ़ा व सुबहानहु मिन रऊफ़िम मा अअज़्ज़ा व सुबहानहु मिन अज़ीज़िम मा अकबरा व सुबहानहु मिन कबीरिम मा अक़दमा व सुबहानहु मिन क़दीमिम मा अला व सुबहानहु मिन अलिय्यिम मा असना व सुबहानहु मिन सनीय्यिम मा अबहा व सुबहानहु मिन बहीय्यिम मा अनवरा व सुबहानहु मिन मुनीरिम मा अज़हरा व सुबहानहु मिन ज़ाहिरिम मा अख़फ़ा व सुबहानहु मिन ख़फ़िय्यिम मा अअलमा व सुबहानहु मिन अलीमिम मा अख़बरा व सुबहानहु मिन ख़बीरिम मा अकरमा व सुबहानहु मिन करीमिम मा अल्तफ़ा व सुबहानहु मिन लतीफ़िम मा अबसरा व सुबहानहु मिन बसीरिम मा अस्मअ व सुबहानहु मिन समीइम मा अहफ़ज़ा व सुबहानहु मिन हफ़ीज़िम मा अमला व सुबहानहु मिन मलिय्यिम मा अवफ़ा व सुबहानहु मिन वफ़िय्यिम मा अग़ना व सुबहानहु मिन ग़निय्यिम मा आता व सुबहानहु मिन मुअतिम मा अवसअ व सुबहानहु मिन वासिअम मा अजवदा व सुबहानहु मिन जवादिम मा अफ़ज़ला व सुबहानहु मिन मुफ़ज़लिम मा अनअमा व सुबहानहु मिन मुनअमिम मा अस्यदा व सुबहानहु मिन सय्यदिम मा अरहमा व सुबहानहु मिन रहीम मा अशद्दा व सुबहानहु मिन शदीदिम मा अक़वा व सुबहानहु मिन क़विय्यिम मा अहमदा व सुबहानहु मिन हमीदिम मा अहकमा व सुबहानहु मिन हकीमिम मा अबतशा व सुबहानहु मिन बातिशिम मा अक़वमा व सुबहानहु मिन क़य्यूमिम मा अदवमा सुम्मा मा अबक़ा व सुबहानहु मिन बाक़िम मा व सुबहानहु मिन दा अफ़रदा व सुबहानहु मिन फ़र्दिम मा अवहदा व सुबहानहु मिन वाहिदिम मा अस्मदा व सुबहानहु मिन समदिम मा अमलका व सुबहानहु मिन मालिकिम मा औला व सुबहानहु मिन वलिय्यिम मा आज़मा व सुबहानहु मिन अज़ीमिम मा अकमला व सुबहानहु मिन कामिलिम मा अतम्मा व सुबहानहु मिन तामिम मा आजबा व सुबहानहु मिन अजीबिम मा अफ़ख़रा व सुबहानहु मिन फ़ाख़िरिम मा अबअदा व सुबहानहु मिन बईदिम मा अक़रबा व सुबहानहु मिन क़रीबिम मा अमनअ व सुबहानहु मिन मानिअम मा अग़लबा व सुबहानहु मिन गालिबिम मा आफ़ा व सुबहानहु मिन अफ़्विम मा अहसना व सुबहानहु मिन मुहसिनिम मा अजमला व सुबहानहु मिन जमीलिम मा अक़बला व सुबहानहु मिन क़ाबिलिम मा अशकरा व सुबहानहु मिन शकूरिम मा अग़फ़रा व सुबहानहु मिन गाफ़िरिम मा असबरा व सुबहानहु मिन सबूरिम मा अजबरा व सुबहानहु मिन जब्बारिम मा अदियना व सुबहानहु मिन दय्यानिम मा अक़ज़ा व सुबहानहु मिन क़ाज़िम मा अमज़ा व सुबहानहु मिन माज़िम मा अनफ़ज़ा व सुबहानहु मिन नाफ़िज़िम मा अहलमा व सुबहानहु मिन हलीमिम मा अख़लक़ा व सुबहानहु मिन ख़ालिक़िम मा अरज़क़ा व सुबहानहु मिन राज़िक़िम मा अक़हरा व सुबहानहु मिन क़ाहिरिम मा अनशअ व सुबहानहु मिन मुनशिइम मा अमलका व सुबहानहु मिन मालिकिम मा औला व सुबहानहु मिन वालिम मा अरफ़अ व सुबहानहु मिन रफ़ीइम मा अशरफ़ा व सुबहानहु मिन शरीफ़िम मा अबसता व सुबहानहु मिन बासितिम मा अक़बज़ा व सुबहानहु मिन क़ाबिज़िम मा अबदअ व सुबहानहु मिन बादिम मा अक़दसा व सुबहानहु मिन क़ुद्दूसिम मा अतहरा व सुबहानहु मिन ताहिरिम मा अज़का व सुबहानहु मिन ज़किय्यिम मा अहदा व सुबहानहु मिन हादिम मा अस्दक़ा व सुबहानहु मिन सादिक़िम मा आवदा व सुबहानहु मिन अव्वादिम मा अफ़तरा
وسبحانه من فاتر ما أرعى، وسبحانه من راع ما عاونا، وسبحانه من معين ما أوهبا، وسبحانه من وهاب ما أتوبا، وسبحانه من تواب ما أسخى، وسبحانه من سخي ما أنصرا، وسبحانه من نصير ما أسلما، وسبحانه من سالم ما أشفعا، وسبحانه من شاف ما أنجأ، وسبحانه من منج ما أبرا، وسبحانه من بار ما أطلبا، وسبحانه من طالب ما أدركا، وسبحانه من مدرك ما أرشدا، وسبحانه من رشيد ما عاطفا، وسبحانه من متعطف ما عادلا، وسبحانه من عدل ما أتقنا، وسبحانه من متقن ما أحكما، وسبحانه من حكيم ما أكفلا، وسبحانه من كفيل ما أشهدا، وسبحانه من شهيد ما أحمدا، وسبحانه هو الله العظيم وبحمده والحمد لله ولا إله إلا الله والله أكبر ولا حول ولا قوة إلا بالله العلي العظيم دافع كل بلية وهو حسبي ونعم الوكيل.